यही वाली लिपस्टिक हमहू लेबै। ई जौन लगावत है, ऐसे कलरवो लेबै। का माई हमका देखा देखा लगावत है। अरे हमरा मन से तो कमजोर ना, जितना तू देखा देखा लगावत है। लगावत है जैसे हम कभो आँखिन न देखे होई लिपस्टिकिन। हमार मनसेधू चार पैसा कमातै न होए, हमार मनसेधू रोज डेली जात कमाए माई हो। हमका देखाए देखाए न जराओ, आज हमहू जाब खरीद लेब। 500-600 रुपया हमार मनसेधू दिहाड़ी कमात है रोजै। पैसा कमी बा हमरे, हमका देखा देखा लगावत हू तू। अरे तू चिंता जिन करा, ए हमार रस भरी, अरे हम तोहार गरी, तू हमार रस भरी। अरे अब्बे तुहैं हम लखनऊ में शॉपिंग करवाए देबै, चाहे वकरे ताई ना हमें आपन किडनी गुर्दा सब बेचे के पड़ जाए। हाँ, हम तुहैं इतना मुहाई थी हमार रस भरी। हाँ, अरे तू हमरे मेहररुआ वाली बात ना करो, हमार मेहररुआ कुछ कही पाए? और का, अरे हमसे डरात है उ, एक दाईं डांट दी ना, जैसे करिए बिलरिए ना, ऐसे पूछिया बटोर के चली जात हिन, वैसे हमार मेहररुआ डरात है हमका। हाँ, अरे तू झट से तैयार हो, हम फट से आइत हन। हाँ, अरे तुहार पसंद वाला ललका टी शर्टवा हम पहिने हन, खाली हमें जींसिए चढ़ावे का है। हाँ, हाँ, तू फट से तैयार हो, हम झट से आइत हन। हाँ। अरे दैया रे दैया, कलिया वहीं आइन गोहुआ खड़ा रहन, आज कैसे आए गिर गवा। हे भगवान, कैसे आई? अब एका हमें जल्दी जल्दी कटवाए लिए चाही, नहीं तो कहूँ भगवान अरराने चार बूंद गिर जाए, सब हमार बेकार होइ जाए। अब चलत ही हमार पौरी घट गवा है, ना तो बेटवा हमार काबिल है। अब चलत ही कटुआओ बेका मजदूर हियर के, और हमरे भैया अब पौरुख नाय रह गया है। एक ठी बेटवा है सार नालायक पैदा होइ गया है, गंडू को सार। ओके पता ही ठिकाना नाय रहत है, का जनी काव कमात है, का जनी काव खवावत है, पहिनावत है पतुआ का। आज तक हम यही नाय समझ पाएन। हरदम पतुआ हमार सीधी मिली है, बहुत सही पतुआ हमारी है। अब चली देख ली, केहू मिल जाए का कटवाए ली, नहीं तो भगवान कहूँ चार बूंद बरसाए दई हैं, सगरो मेहनत हमार पानी में पड़ जाए। चलत ही गंडुक सार बेटवा पता नहीं है घरे कहूँ बहिरिया न है। सगरो गोरू पियासा है, कहाँ ले हम काम करी, घरे करी कि बहिरे करी, जने पता नहीं रहा 24 घंटा। अरे छोटू मम्मी आ गई। अरे हम कहा ना, जब हम फट से जींस ले आओ और जूता। ले बाल्टी, जाओ गोरू पानी दिखाई दे, हम जाई थान ले आउबे। अरे हम कहूँ जल्दी महा न चली गोरू पानी दिखाई। अरे हम पंटवा तब तक ले आई, तब तक तू भरो। काव बताई, हुआँ रसभरी हमारी इंतजार करत होए। ये हमका बताए दिन जाओ, पानी दिखाई देउ गोरू भैंसी का। ले पकड़ो, कावा भरभरात हो? कुछु नहीं, वो थोड़ा जल्दी मान ना। कहाँ जात हो? अरे कौनो जरूरी है, कहूँ जात रहा, फट से टोक दियो तू। चलो हमारी तहाँ सामान खरीदवा लाओ, जाओ। अब कवन तुहार सामान घटिया? अब्बे चलबो दुकनिया पे तो बतउबे का खरीदे का है। एक ठो मीटिंग में जाता हन हुआँ हम, हमें तो टाइम ना रखी है। चलो अब्बे लौटब दुकानी पर से, तब पानी देखो गोरू का। आओ, चलो सामान खरीदवा दो, जाओ। अरे तू मानत ही काहे नहीं ना, अपन वाली हुज्जत भरत हो। जब कही था ना हमें मीटिंग में जाए का, चार जने हमारे इंतजार करता है हुआँ। तो चलो सामानवा खरीदवा दियो, जाओ। अरे मीटिंग के टाइम रखी बाटे हुआँ 4 बजे, अब पहिले से ना जाबे तो हुआँ पहुँचबे। आ एक तो हियाँ पैसा नहीं ना कि तुहें हुआँ चली हुआँ सामान खरीदवाई। तोरे कब्बो पैसा रहत है? तोरे कब्बो तो पैसा ना रहत है। और जौन रोज कमाए जात है, का ओकर रहत पैसा? अरे तो जौन रोज एक ना एक निपुआरा बताए रहत ही, ओमे पैसा नहीं लगते। के ना नून तेल हरदी मिर्चा लावत? फट से आओ, हमारा सामान लेवा दियो तो जाओ। और बाल्टिया लिए तो आयो। इनके सामान पहिले चुक गा। हुआँ रसभरी कहे हन कि शॉपिंग करावे के ताईं हुआँ लखनऊ मा। का बताई, मेहरारू तो हम परेशान होइ जाइत हन। देखत हा, खड़ी दुपहरिया होइ गई। ये सारे का जनी कहाँ है? ए तिलगोजरा, तिलगोजरा। या तहार तिलगोजरा ही तिलगोजरात है। तिलगोजरात है? ई का कहा दिया रे पतोहिया? तू का बलाए है? अरे तिलगोजरा के बलावा गांडू सारे का। यहाँ दुपहरिया परेशानी, सगरो गोहूँ गिर गा है, सारो का जनी का करता है घरे बैठ के। बुलाओ का सारे का, गांडू सारे का। आवा यहीं मिल लिया, यहीं बाटे, हम ना आउब अब। हे, ई पतोहियो ऐंठतिया है। सार बेटौना लागत है, पतोहियो को हमरे सार खराब कइ दिहिस। हैं? कितनी सीधी पतुआ हमार रही, कितने प्यार से बोलत रही, ई गंडुक सार रही के घरे में बर्बाद कइ दिया था हमरे पतोहियो का। देखी सारे कहाँ बाय गंडुक सार, पता ही ठिकाना सारे के नाय रहत, ई घर ही में दबका रहत, का जनी का करत है। देखी तो सारे का, ए तिलगोजरा, अरे गंडुक सारे कहाँ हस रे? तुहे कोनो फिकर है कि नाय? हाया सारे, कहाँ हौ गंडुक सारे? देखा गंडुक सारे के, ई का होत है रे? अरे बाबू, अरे गंडुक सारे, बोलबा कुछु? ऊ बाबू, थोड़ा अंघई लाग गए है। रतिया में ना सोता गंडुक सारे? अरे बाबू, रतिया में धनवा ना रखावा जात लीलगहवन से बचावे के ताईं। अरे गंडुक सरऊ, धान लागा है, गोहूँ लागा है। आवाज कर है खेतवा, खेतवा देख के आया? हाँ बाबू, हम अबहीं देख के आइत हन। गंडुक सरऊ, खेतन से चला आवत ही, सगरो गोहूँ गिर गवा बाटे। ओका कटवावे का है, पैसा वैसा हमरे लगे नाही ना। बाबू, हमरो लगे नाही ना, जहाँ कहे रहे ना, उ ठेकेदरवा लइके भाग गा पैसवा। भाग गवा? हाँ। बाबू, तोहार पेंशनिया तो आई होए ना? गंडुक सरऊ, है पेंशनिया में तोहार नजर रहत है, दुई पैसा आवत है, वहू तोहार नजर लखबे करत है, ई फला महीना, ऊ फला महीना, ऊ फला महीना, यही महीना बाबू पेंशनिया आई गई होए। गंडुक सरऊ, तू काव कमात है? 250 रुपया मिलत है, वहू कहियो मिल जात, कहियो नहीं मिलते, कहियो दिहाड़ी लागत, कहियो नहीं लगते, तो काव करी हम? काव करबो, एक घरहिन मा रखाओ बैठ के, सो, लेटा, गाओ, गुनगुना, सब कुछ करा। घरे के कोनो तुहे फिकर ना है ना। पतुआ एक ठी हमार रहू, बहुत तू बर्बाद कइ दिया तहा। पतोहिया, ए पतोहिया। छोटू मम्मी, ए छोटू मम्मी। ए, सरऊ नहीं के। का ई छोटू मम्मी, छोटू मम्मी, ई काला गंडुक सारे सही ना गोहरा सकत्या? मेहंदरा क्या? अरे वो दुलार मा गोहराइत हा। दुलार मा कि डरा क्या? पतोहिया। का बाबू? अरे कहाँ गई रे, कब्बे गोहरावत ही? आ गए बाबू। यहाँ आओ। का बाबू? काव करत रही हो, कब्बे गोहरावत ही? कब्बे से कहाँ गोहरा बाबू, वहीं कहीं नारन बहरो। अरे का गंडू सारे का खेतवा ना भेज सकत रही हूँ? बाबू, खेते का भेजी, इनका कही के चला हमार माइका खरीद दिया ना, तो हम कहूँ जाई तो हमें इमरजेंसी है मीटिंग। ना खेते में आया, ना पतुआ हमार जौन कहा दिया ओका खरीदे ले जाता है। कहाँ जाता है गंडुक सारे? चला, चला मामा के खरीदवा के जा। हाँ, जा, जा गंडुक सारे लेके। अरे बाबू, पैसवा नाई ना तो कहाँ से खरीदवा दी? इतना दिन बाबू रोजे कमात है, का डरता पैसवा? का करत है हो? 250 रुपया मिलत है, तो नाई वहाँ। आज धोखा हम एक महीना से देखत ही। बदला बदला नजर आवत है। हाँ, कहूँ बाबू। हुआँ मीटिंग ये है, कहूँ हुआँ फलानी खिया जाए का है, कहूँ ई काम पड़ा है। हमरे पतुआ कौनो काम सुनत नहीं ना तू। चलो, सामान लेके जा। तू तो समझदारी हो, जो कही तहन पैसवा नाई ना, बाद में लइ लिहू। का कइ रहा पैसा वैसा करो, जौन कमाए था का कइ रहा, बताओ। हमरे लगे पैसा नाई ना, हमें होती है देर। कैसे देर होत बा गंडुक सारी? चलो खरीदवा ना, बाबू, हम रोवा लागल। अरे, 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 रोइस ना दुल्हनिया, रोइस ना। ई गंडुक सार जाए कैसे ना? कही तहन काहे बेइज्जती करवा पे लागी हवे हमार धरम पत्नी। अरे पैसवा नहीं ना, हमें जाए का मीटिंग में, हमें जाए दियो। हमारे लाली पुट्टी ना है ना। तेरे के तो हमें देर होती है। कहाँ देर होत बाय? मीटिंगिया। अरे मीटिंगिया तेल लगावे गए। मीटिंगिया होई गया। हमरे पतोहिया घर के तो है मीटिंगिया होई गया गंडुक सारे। चला। नहीं, हमें टाइम नहीं ना, हमें देर होती है। देख ले बाबू। अब्बे ही लठिया लाए तो दुई लाठी मारब अब्बे। हो जाबा सही अब्बे तू गंडुक सरऊ। देर होती है, तुम्हें आज एक महीना देखत ही देर होती है, हुआँ जाए का है। हमें कुछ गड़बड़े नजर आवत है, लागत है हमें। पतोहिया ते काम खरीद दी, चल। अरे बहुत लेबू, सबई 200 के लेबू, लेकिन ई गंडुक सार नाई गवा तो नाई गवा। चला हम ले दी, चल, तैयार हो, चल। हाँ बाबू, चलते हैं। चल। गंडुक सारे का आज से कुछ कहब ना। हम ही भाई जिंदा है, तका जौन जौन जरूरत है सब लेब, बताई समय। ठीक बाबू। हाँ, आओ। बाबू। हाँ पतोहिया, बोल। हम कहित है जौन जौन हमार मन के ओका ओका लेबै बाबू। हाँ हाँ, परेशान ना हुआ, हम तो हइये है। अरे जौन जौन तोहार मन कहे ओका ले लूहू। बाबू, ये दुकानिया में मिल जाए सब कुछ? बहुत बड़ी दुकान है यहाँ, यहाँ सब कुछ मिल जाए, परेशान ना हुआ। ठीक बाबू। हाँ, जौन जौन तोहार मन कहे सब ले लिहू। अब तो आइन गा है, पैसा के टेंशन ना लिहू। आए तो गवा है। अरे बहुत ले, 100-150 के, 200 के ले, खरीद ले दिया। हे बच्ची, हे बच्ची। हियाँ कहाँ घुसर चली आवत हो? उधर ही चलो। हे बच्ची, हे, का कहत है ना, खाली पुट्टी उट्टी आए? हाँ, बाय। दे दे बहिनी। लियो। हे बहिनी, सेंटवा दे देती हो। लियो। और इका क्रीमिया दे देते बहिनी। अहे बच्ची, पाँच पैकेट तो ओका दे दियो। का? बिस्कुटवा। लियो। और यहू दे दियो 10-20 ठो। तू हमें बता, हम तुम्हें देत हम। अच्छा बहिनी, वाह, वाह, माँ के साबुन दे दे बहिनी। क्या मन के? वा क्रीमिया, क्रीमिया खानी बाटे, और हरियर, हरियर बाटे। कई ठो लेबू? ढेर के दे दियो, ढेर के। आज ग्राहकी बढ़िया मिल गया बा, ढेर के बिक्री हुई। नहाबे कम से कम 4 महीना। अहे बहिनी, तीन चार डिब्बी उका दे दियो, तेलवा दे दियो बहिनी। ए बच्ची, छियाना बा? हाँ, बा। दे दे बहिनी। अब बाबू के लाई हम तो मुँह मीठा कई, लेकिन छी। लियो। सेंटवा एक ठौर दियो बहिनी। और दी का? अरे तीन चार ठौर दियो। हाँ, अब एका जोड़ दे तू बहिनी। हे बाबू! हमें लागत पतोहिया हमार सब सामनवा अपन खरीद लिहिस, पैसा देख का जाते ही दे दिए पैसवा। बाबू, सामान ले ले। ले लिहू? हाँ बाबू। अच्छा। ए बच्ची, पैसा जोड़ के मैं बाबू को बता दिया। 5555 भा बा। 5555? पतोहिया काव ले लिहिस रे, 5555 रुपया के बिल बन गए। बाबू, या तीन चार डब्बे सेंट ले हन। और एक डिब्बा छेना ले ले हन। और देखत हा बाबू, ई सब क्रीम पाउडर आई, पाउडर वाउडर लगावा जात है। साबुन ले लेन 20 उस बट्टी और तीन चार डब्बा तेल ले लेन, च्यवनप्राश ले लेन, सब ले लेन बाबू एक लागे। इतना पैसा? हम तो जानेन कि जौन है 100-150 रुपया के देबू। इतना पैसा कहाँ से आए? हमरे लगे तो नहीं ना। खरीदा बाबू, हम सब ले लेहे हैं अब। अरे बच्ची, तू तो हमरे पतोहिया के लूट लिहू, इतना महंग मिलत है। अरे जैसे हम कबो खरीदन नाहीं रहे। अरे कुछ कम लगाए लिया बच्ची, कम लगाए लिया थोड़ा। या थोड़ा कीन जात है। नवा नवा मनई पाए के लूट लिया। अरे कम लगाए लिया बच्ची, फिर आउब तोरे दुकनिया पे। बताओ ले, 5555 रुपया के बिल बन गए। अब 5000 बहिन हम इतना उड़ाई गए, बहिन हम हाथ में नहीं देखे। अरे बच्ची, कुछ कम लगाए लिया, हमहिन तुहे मिले हैं लूटे खाए का? अरे दादा, महंग नाहीं ना, आरसीएम का सामान है, कौनो घिसा पिटा नाहीं ना। पतोहिया, इतना कई दिन चलउबो, कई साल, कई महीना? अरे बाबू, कम से कम एक महीना तो चलबे करे। अच्छा ठीक है, हिसाब किताब से खर्चा किहेउ, हम आवत ही त सामान सही से जोड़ाए ले, फिर एक दाए हम अब्बे आवत ही। अच्छा। ठीक बाबू। हे बच्ची, तनी सही से जोड़ लेती। जोड़े हम सही से। अरे किंचा और सही से जोड़ दिया। जोड़ी त हम। हमार दादा जानती है बच्ची, कंजूस नहीं बाटे। तू जानत हो कि हमार मनसेधू नहीं आवा ले जाए, लेकिन हमार बुढ़ऊ चला आए ले जाए। थोड़ा सही से लगाए लियो। 5555 भा बा, 4 आना ना दिहो। अब बहिनी, हम 4 आना आँखिन ना देखे का, तुहे 4 आना देबै? बाबू कहाँ चला गए, नहीं देखात हैं। बाबू चला गए का? होइ सकत लेटरिन बाथरूम चला गए हों। बूढ़ पुरनिया मनई पेट कहाँ रुकी। यहीं बैठी तिहन, बाबू आइ जइहें तो। हे बहिनी। हाँ। यहीं बैठी तिहन, अब हमार बाबू आइ जइहें तो फिर लइके जाबै। ठीक है। हाँ। देखो न, तार बाबू चला जाए, खरीदबे न करें। जाती हूँ, वो हमन के मनई ना है ना, ठीक है। हमार बाबू ना हमका बहुत मानत है, सब बुढ़वा में एक बुढ़वा एक है लाखों में, ठीक है। बताओ ले, हम 5555 रुपया के बिल बनाए देहे यहाँ, और हम अपन किडनियो बेचते हैं तब्बो पूर ना धर। यही काम हुआ भाग लेहन। अब बताओ, हम एक पुड़िया तमाकू लिए थन 555, तो 6 महीना चला थन, 5555 रुपया में भाई देखे ना ना। भाग ले बेटा, भाग ले बेटा, निकल ले बुढ़वा। तब तो कहे कि हम लखनऊ लेके चलबे घुमावे, जौन में शॉपिंग करावे, और हमका लेके आए धमोलिया, और वो धमोलिया लेके आए तो साइकिल से जौन में घिरौते लेके चलता हो, अपना तो घिराव लेके चलता साइकिल, हमका पैदल खींचे आओ। अरे रसभरी, तू चिंता ना करो। अरे, ई तो कहो हम चले आए ने, वो हमार मेहररुआ बहुत परेशान रही ही, हमें कच्चा कइ दे रही तो कहो चला आए न हम। हाँ। तो कहे कि जौन बाटे हम वहाँ लखनऊ शॉपिंग करउबे, हियाँ लेके आए धमोलिया, हियाँ कौन चीज मिले? हियाँ सब कुछ मिलत है, एक से एक ब्रांड के सामान आवा है। आओ तो। ये सब ही जौन बा ले ले, अपाची से नहीं आओ, स्प्लेंडर सब घुमावत टहरावत है, हमका साइकिल से गिरावत लेके आवत है। मेहररुआ हमार खाई हंस कइ दे रही, नहीं तो हम गड़िया तो लौते रहे ने। आओ, एक से एक सामान मिलत है। काव मिले हियाँ, कौन चीज? तनी छोट दुकान, हियाँ काव मिले? अरे बहुत कुछ मिले, हालाव तो पहले अंदर। ए मैडम, जवन जवन हमार रसभरी कहा है ना, तवन तवन सामान दे दियो। रसभरी, काव काव लेबू? हमका साड़ी चाहिए। हाँ, हाँ, साड़ी। तू सुनो। जो रेड वाली साड़ी दिखाती है, वही चाहिए। हाँ, और का लेबू? अब देखी काव काव है पहले दुकान में, वही हिसाब से बताई। हाँ, फिर। पैसा चिंता ना करी मैडम, जौन जौन कहा तौन तौन दियो। ई तो हमरे छोटुआ पापा का सवदिया लागत है। परेशानी है, कुछ समझ में नहीं आता। तो यही से कहत रहन कि लखनऊ हमका लेके चलो शॉपिंग करावे। अरे ये कुछ मिले उले ना। अरे ये भाई, कल यह सामान गिरवाइने। कुछ देखातो बा, एको सामान में नहीं, मैं समझ जात बा। देखो, हाँ, तो यही साड़ी बस। देखो, कतनी एकदम लप्पू झन्ना साड़ी बा। ई तोहरे ऊपर ना एकदम पूरा एकदम बहुत गजब का लागे। और सुनो, काजल राघवानी फेल होइ जइहैं का पहिनबू तो। बढ़िया बा, लाओ दियो एक। और सुनो, सुनो, बताई, यहका पहिनो, अब्बे हुआँ ना ठग्गन सोनार खिया एक ठो हार लइ देबे तोहरे ताईं। ठीक बा, ठीक बा। हाँ, जौने मा उ बच्ची, जौने मा उ का नाम है, हीरा जड़ा रहत है, उ हीरा जड़ा रहत है, हीरा। उ वाला। शॉपिंग करा के इनके पैसा नाहीं रहा। ये छोटू पापा का भैया? हाँ भौजी। हमारा बुढ़ऊ कहूँ देखे हो भैया? ए, देखो, इनके जाना हम बुढ़ऊ के रखावत ना। अरे, तू दिमाग ना खराब कर। हाँ, रसभरी और का चाही? हमका ये सब दे दियो और। अच्छा, अच्छा। ओ। हमका एक ठे यहू दे दियो, खाबे। हाँ, हाँ, खाए वाला, खाए वाला। ले भैया। लियो। ये सामान ले भैया, हमारे बुढ़ऊ कहूँ देखे हो, पठा दे भैया। सामान पैसा हमार बुढ़ऊ दिए भैया, हम कब से इंतजार करते, हमार बुढ़ऊ होबे ना रे। बहुत पागल है मेहरारू। अरे इनके बुढ़ऊ हम रखावत है। ये आए हैं शॉपिंग करे, तोरे बुढ़ऊ क्यों रखावत है? अरे हम कहन कि जैसे दीदी कहूँ देखे हुआ रहिया मा, हमहू इतना सामान मा खरीद हम के तोरे बुढ़ऊ का जानी। अरे बूढ़ पुरनिया रहे हैं, कहूँ मर मरा गए हैं, ये रहे, हमें का पता। ससुर बुढ़वा सुढ़वा का। हाँ, तो मैडम, कतनी रुपया अब है हमारे रसभरी कौन कौन सा, जौन जौन सामान ले हैं, ओके हिसाब करब। तू चिंता ना करो। ठीक बा। हाँ। अब ये हरवा तो ले इनका बाय। अरे अबे ठगन किया, अब तो खरीद दी थे। अरे मैडम, अरे इका सही से जोड़ो भाई, 9,999 रुपया तो कौने हिसाब से जोड़ दियो। देखत यहाँ, कौनो बात नहीं, कौनो बात नहीं। हमें रसभरी बात है, अबे 99,909 लाख अगर आवा होत ना, तब वो हम पैसा नहीं देते हम। हे भैया। हाँ बच्ची, हाँ, हाँ भौजी, बोला। अरे हम कहें भैया ना, हाँ। हमार बुढ़ऊ कब गया है ना भैया, हमारा पैसा दे देते भैया। अरे तोरे बुढ़वा का अब सारे काहे दिए तोरे बुढ़ऊ पैसा? अरे हमारा पैसा आए। हमरे ताई सामान ले आवा है कि वहाँ जौन बस सबके जे आवे दुकाने पर पैसा दिए। ए, रसभरी तू सामने खड़ी हो। हाँ, यह सही है। अब अच्छा लागत है। जैसे हम अब हुआँ खड़ी हो, हम यहाँ खड़ा। अरे हाँ, दीदी, हम कहन कि इनके पास पैसवा ज्यादा है, कहत रहे ना कि 9 लाख के होते तब हम खरीद अरे तो हमरे ताई बा कि तोहरे ताई बा? ए, सुनो भौजी, ए, ज्यादा तबर तुबर न करो। 9 लाख के हो तब हम खरीद देब। अच्छा, हम रसभरी बन के कुछ नहीं ना लेता है। हाँ, तो कौन कौन सामान है? साड़ी है, ये है। बस ये तने सामानवा, और भाई, कुछ हरावा तो लेबो। हाँ, हरावा तो हरावा तो ले दो चल के। और कुछ देख लियो। और कुछ समझन में नहीं आवत बा इनके दुकान पे। हे भैया, हमरे ता ले दे भैया। ए भौजी, हे सुनो बताई, हमरे पैसा नहीं है फरात है। ये हम रसभरी ता खरीदे आवा कि तोरे ता खरीदे आवा, तू क्या हो हमार? भैया, तू का करत है जो इतना पैसवा रखे है, हाँ? हाँ, तू का बता दी, बता दी तान तोहे। अरे हुआँ धमलिया मा चौराहवा पे जूता पालिश करी थे, बहुत बड़ा बिजनेस है हमार। ओ, जूता बेची थे। अच्छा। जूता बेची थे, जूता। हाँ, पैसा। ओ, बच्चे, ओ, घूर कोट दियो। लियो। हाँ। ये हमार सही रहता है, ये हमार कच्च से जाओ, घच्च से पैसा रहता है। 5,500 हमरे ताए भेज दे, या सामानवा खरीदे ही। भगवती काटू नहीं के, ये भगवती काटू, तोरे हमरे काहे मारत है बहिनी? सामान का पैसा नहीं रहा, ये काहे मारत है, पहले बताओ, काहे मारत है? तू के हुआ था? हमरे दुइ परानी के बीच में के हुआ तू? हम रसभरी हुई। पहले इनसे पूछो, हम के हुए, पूछो। के हो? पहले बताओ। हम इनका मेहरारू हुई। पूछो। 1 रुपया कहीं ना हमारे पास। उनका शॉपिंग करा। जान बा, हमका शॉपिंग करा। रसभरी। काहे नहीं बतायो? रसभरी का शॉपिंग कराई है। मार बहिनी, मार बहिनी तो इनका। शॉपिंग कराई है। शॉपिंग। कब आइस रे? हम कब आए हैं? अच्छा। हमका बाबू लावा रहे हैं। कहाँ जात हा? पैसवा सगरा दे दे, जाओ। पैसा? सामाना के पैसवा न देबो? और तू तो चली जाओ, देखा न पड़ो मेरे सामने। काहे के चली जाई? ना जाबे। ये भौजी रास्ता भुलाइ गए रहेन। आय भौजी, रास्ता भुलाइ गए रहेन, हम कल छोड़ दी। तो ये कहेन भैया, यहाँ कहूँ को दुकानी है? हम कह हाँ, आई रहेन, वो जलजीरा खरीदे, मौसम। देखत ना है, देखत ना है, भगवती काटो। देखत नहीं ना। झूठ बोलत हवन। हम तो, चल बहिनी, का तीनों के देखा तो हम देख रहा हूँ, दोनों जने का। अब आज के बाद तुम दूसरा साथ ले जाबो शॉपिंग करावे? हाँ? बताओ। अरे, सब टूट गए। पैसा दे दियो, चलो। सपना देखावत रहे लखनऊ का, और जौन है शॉपिंग करावे का, लेके आए हियाँ तो बहुत धोखा दिया था, झूठ बोल के नहीं। पैसा दे दियो। अहे दीदी, तू अपन सामान ले जाओ, इसे भगवती काटे से पैसा ले लिया। जा सगरा पैसा दिया। अहे दीदी, जौन सामान ले आओ, पैसा ले हम लिया। सामान अपन ले जाबे, लेके आवा है तो। वही धूपे में हमका पैदल खींच के लेके आए हैं, घिरौते। कुछ सामानवा कम ले लियो तो भाई। नहीं, हम पूरा सामान ले जाब अपन। सगरो जमा करो। तहिन कुछ सामानवा कम ले ले। अब्बा कम ले लिया भाई। अगर पैसा ना दिया तो एको मूड़े के बार बचे ना, एहू जान जाया। हाँ। इतना नहीं पूर होता है माँ। ला, हम अपन सामान लेके जाई। हम अपन हमारे लेके सामान जाई। पैसा दे गवा। हम जाई अपन लेके। हे बहिनी, और रखे रहो, अरे, पैसा ना दिए तो ऐसे काम करवाई लियो। अब फिर आओ भाई, हाँ, अब पैसा इनसे ले ले हो। ओ सेठाइन, अरे हम कहा हम चलित हन, तो संझा के भूसा बेच के तोहार पैसा हम पठवा देबे, हैं? हे, हे, रुको तो। दुनिया में मैं पागल तो देखाई तहन, जब तक पैसा ना आ जाए, इन बैठा रहो। अरे तो बैठा रहे, थोड़ो तोहार पैसा पूर हो जाए। तो शकल से लागत तो ले 10 रुपया न होई। राखे शौकिया दू दू मेहरारू। तो तब तक तू झाड़ू पोछा करो। वहीं पट गए? हाँ, पट गए, झाड़ू पोछा करो। जब तक पैसा न पटे। कहाँ फंस गए ना भाई के? लियो, लियो झाड़ू और कपड़ा। वाले भगवान, कहाँ आए फंस गए हम।